हमार पेड़वा इतने बड़ा होइ बा, एका कटाई, चिराई, तख्ता बनवाई, मेज बनवाई, कुर्सी बनवाई। अरे, बड़ी सेवा किहे तो इतना बड़ा भवा। हाँ, बहुत मेहनत किहे है। अरे, कितने बड़ा होत गवा। हाँ, अब हे डरिया मोटाए। ई जौन बा। अरे, अब हे, इहो मोटाए अब। निचवा। अरे, यही एक पेड़ अबर बा, मार न करे यही पेड़वा के। इतना कह दिए, ई झल गया, झाड़ गया। अब जाई, आई तब कटाई। एका सरऊ कहे रहन, तख्ता बनवाई, खटिया बनवाई, ओपे फैला के रहबै, ऐसे बढ़िया तोड़ डारी भाई। अरे, तो हमार पेड़वा कौनो छिंदा लिहस का? आप बतावा, कौनो जाने समझा मनई रहा है। अरे, तो डौनिया उनिया कुल छिंदा देहे सरवा। अच्छा, जात है कतस लखवाही करब, तब सरऊ को उनका कटान काटब, उन्हीं जनिही। कवन है रे? काहे के छिंदावत है? ई हमार पेड़वा है। के तोर पेड़ रे? मैं लगाए रहे का? ते लगा रहे, हम लगाए रहे। हम लगाए रहे। हमार दादा बाबा लगाए रहन। हमरा दादा बाबा लगाए रहे। मामा तोहका काटब अब भाई। अब तू काटब। कटबे? हाँ। कटबे? हाँ। कटबे? अबे काट, हाँ। ओ काट, ओ काट, कटबे? तोहका सारे हम कूच जा रहे हैं। तोहका सारे हम ना कूच जा। तोहका सारे हम कूच जा रहे हैं। तोहका हम कूच जा रहे हैं। तोहका हम तोरे सब कैसे लड़ाई करे हैं? अरे भैया, ये पेड़वा हम लगाए रहे, ई सार कहा हमार या? हमार है कि यार? हमार या? हमार है। भैया, हम ही लगाए रहे कि हमार इतना बड़ा ये हमार है के? हमार है। अरे, सॉरी। हमार है। हमार पेड़ है। तोहर पेड़ है? हमार पेड़ है। हमार या? हमार है। के तोरे रे? तोर है। ये लड़ाई जिन करा, लेखपाल के लगे फोन करा। क्यों रे? लेखपाल के। हाँ, हाँ भैया, सही बात बताए बच्चा, सही बात। अरे, तबरवा ना आवत बा। कचारा जल्दी जल्दी। कचारा थई। जानत हऊ गाँव में हमार केतनी इज्जत बा? गाँव के लेखपाल हई हम। होबा लेखपाल गाँव के लिए, हमरे लिए हमार मनसेधू है कचारा। अरे त अपने मनसेधू से कपड़ा कचरवाइबू? कचारा ना तो लठिए से मारबो कर। अरे भैया, न कचारी त खून हो जाई। हाँ ला, कानी के का फोन आवत है। उठावा देखी, स्पीकर की हूँ। बोला। हेलो, नमस्कार, नमस्कार। अबे तो हम ऑफिस में हई, थोड़ा कागज पत्र दुरुस्त करत हई। अच्छा, अच्छा, नापना जोखना है तो ठीक है, हल्ला झगड़ा मत करो, हम अभी आ रहे हैं, 10 मिनट लगेगा, ठीक है? काट दो, काट दो। ठीक बाटे, हम संझा का आइब कचार देब, हमें का कहूँ जाए के बा, ठीक बा? ठीक बा, जा। ओहो, हाँ, लेखपाल मेहरारू के धोती कचारत हन, चल थई उनका बताई थी। चेला। हाँ साहेब। चलो, चलना है। कहाँ साहेब? अरे, एक जगह लड़ाई होने वाली है। साहेब, तोहार हरछन बुलेटिया बिगड़ी रहा था। बनवा देंगे यार, अभी पैसा सैलरी नहीं आ रहा है। ठीक बा साहेब। साहब, एक ही बात बताई? बोलो। जौन अपने मेहरारू के लुगो का चारत रहा, बताई दे। नाहीं तो ओकरे बदे माल पानी चाही। ठीक है, ठीक है, किसी से बताना मत। रिटायर होए वाला है। हम अगले साल रिटायर होने वाले हैं, तुमको वो दिला देंगे, फटफटिया। फटफटिया क्या होती है? अरे, वो जो चलाने पे भुर्र, भुर्र, भुर्र बोलती है, अच्छा। वही तुमको दिलाएंगे। और किसी से कहना मत, नहीं तो हमारी बेइज्जती होगी, तुम्हारी भी बेइज्जती होगी। सर। चलो। बाबू, लेखपाल साहब आइ गए, जाके लिए के आई। जा लिया के आवा। हाँ, कौन फोन लगाया था? साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। तुम फोन लगाए थे? हाँ साहब। क्या परेशानी है? परेशानी है साहब, यही पेड़वा हम लगाए रहे, एक ठे दोखी सार बा, ई कहत हमार या और हम कहत है हमार या, ई झगड़ा मचाए बा। का रे सारे, हम दोखी हई? दोखी त हबई क्या? ई साहब हमार पेड़वा, साहब हमार पेड़वा है। अच्छा ठीक, अरे यार पहले सुनो, तुम लोग झगड़ा मत करो, एक एक आदमी बताओ, ये तुम्हारा है? हाँ साहब। ये बोल रहा है तुम्हारा है? हाँ। हाँ साहब, हमार है। तुम इधर आओ। तुम्हारे पास कुछ माल पानी है? साहब, नहीं। माल पानी नहीं है? नहीं। तुम यहीं पे रहो, तुम इधर आओ। क्या तुम्हारे पास कुछ माल पानी है? हाँ साहब। है? माल पानी हम मोबाइल से भेज दे साहब। ठीक है, ठीक है, इस पे भेज देना। हमारा नंबर तुम्हें धीरे से हम बोल दे रहे हैं या व्हाट्सअप कर देंगे। बा नंबर हो साहब आपके। अच्छा, अच्छा, ठीक। इसी पे माल पानी भेज देना। भेज, ठीक। आ जाओ, इधर आ जाओ। हाँ साहब। रुको, हम देख के बताते हैं। यहाँ तो काफी झाल है। कितना दिन हो गया पेड़ लगाए हुए? साहब, 25 साल से कम ना भवा। 25 साल हो गया तो ये कैसे इतना छोटा है? मारू रहा साहब, मारू रही है। मारू क्या होता है? मार जैसे बढ़ा ना है, मार रही है, खेत बाड़ी है, पैरा पैरा गाछ सड़ाई मार पड़ गई। कितना दिन तुमको लगाए, कितना दिन हुआ? 25 साल साहब। 25 साल यार, मेरे तो समझ में नहीं आ रहा, 25 साल में काफी बड़ा हो जाता है। ऐसा करो, मुझे लगता है ना, ये पेड़ इसका है, इसका। हाँ सरकार। तुम्हारा ही पेड़ लग रहा है मुझे। हाँ सरकार। ना छोटू, इसका ही पेड़ है ना? हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। तो है, झगड़ा मत करो, इसको पेड़ दे दो। साहब, इधर ये आवा। साहब, ला। वो माल पानी है। चला, अब देखा, तुम्हारे नाम हम कर दे रहे हैं। हाँ, साहब, हाँ, साहब। ऐसा है, अगर कागज के अनुसार से हम देखें तो इसका है, ठीक है। और अब तुम लोग हल्ला झगड़ा मत करो, इसी का पेड़ है और हम जा रहे हैं, हमको और जगह जाना है, काम करना है, ठीक है। साहेब, अचकवान बाटा, लेकिन खर्चवा ना है यार। अरे, अब हम बाद में आएंगे। चला, बाद में आया। देखा, देखा, ई पेड़ हमार है। हमार कह रहा है। हमार कह रहे हैं। हमार कह रहा है। हट! सुनो, सुनो। तोहर पेड़ नाहीं है। तोहर पेड़ नाहीं है। देखो, पेड़ मार जा रहा है। अरे भैया, मारे क हिम्मत ना, अब जिन मारा, अब जिन मारा भैया, हमहू पैसवा दे रहे हैं, तूहू दे रहा। लेखपलो, तू पैसा दे रहे हैं? हाँ भैया। हमहू दे रहे। हाँ। तीन तो झगड़ा फसाद, चल, चल, सारे चल, चल, पकड़ सारे के। पकड़, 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 पकड़। अरे चेला। हाँ साहब। आज तो मालामाल होइए। चलो, तुमको भी आज समोसा फमोसा खिलाएंगे। ए साहेब, रुको साहेब, ओ मानत ना है। मानत ना है? चला फिर से नाप दा। चलो। चलो जल्दी जल्दी चलो, टाइम नहीं है यार। बस साहेब, वह मामला है। देखो, ऐसा है। हाँ साहेब। तुम भी हमारे लिए वैसे हो, ये भी हमारे लिए बराबर है, ठीक है? हाँ साहेब। तुम इधर आओ, इधर आओ, इधर बुला रहे हैं। हाँ साहेब। का और माल पानी मिले? का साहेब? इधर आ जाओ, इधर आ जाओ। और माल पानी मिलेगा? का साहेब, का थे? माल पानी। माल पानी। अरे भैया रे, अरे भैया हो। अरे माल पानी। अरे साहब, जना भागिए ना, बहुत मार मार। हाँ, हाँ, अरे सही। साहब, जलेबी ना खीबा। अरे, अबहीं खून गया, जलेबी खाए, भाग जल्दी।